जात है दुलहिन हम बजारे जानू। हाँ। जात है बजारे, बजार जात है, देखा है टिफिन में आटा नाहीं न, और गेहूँ जौन बा है बनइ न आवत जाऊ। चला ठीक बा, बन जाए। ओके चेत न कर। नावा बने। हाँ, अब सुध बुध ना खाना बनवत जाबो, टिफिन में आटा देखा नाहीं न, बने ना जम जाते बजार करे। चलो ठीक। जैसा साग पात लेता है तो ऐसा बनवे खाई भी ना। चलत हई रे, छोटका जवन बा आई हिन जब से बियाहे के, एक ठे काम न धंधा करत हइन। दिन भर सोए बा, सोई, मेकअप करके सोई रहे, उनका मेकअप छूटे ने। चलत हई माई के कहबई अपन आवे गेहूँ बनवे, हम चलत हई ठाट से सोउबई। एक्कौ न बनउबई गेहूँ, ओनहा से बनउबई। ए छोटका हो। का दीदी? कहत रहे ना, मेकअप कई भऊ? हाँ, कई चुके। कई चुकू ना, चल तू जवन बा गेहूँ बनवे के रहा, और मम्मी गई ना बाजार साग सब्जी खरीदे। दीदी, हमरे गेहूँ बनवे नाहीं होते, अपने नैहरे गेहूँ नाहीं बनाए है ना। गेहूँ नाहीं बनवे होते, बनबू तब ना बनवे आए, सिखबू ओके, ओके धोवा ओवा खूब बढ़िया फिट बा है, ओमर के जवन गांठ ओठ का के जवन सिटकी उटकी होए, उहे बीन उन के फटिक उटिक के जाए चक्की पे पीसे बिदा। हमरे बनवे नाहीं होते दीदी, कैसे बनाई? चला सूप बा, एक जो बा तगाड़ी में, एक तगाड़ी बनवहिन पे ज्यादा गेहूँ नाहीं पिसाई जाता, कमे कम पिसाई जाता, खराब होई के मारे। अच्छा दीदी, कहत हो तब बनाई देई। हाँ, चला फटे से बनाई दे। सीखब तबे ना आए। हाँ, सीखबू तबे आई। चला अच्छा, कहत हो देखी तब बनाई दे, कैसे बनत है गेहूँ। चलो। बनाए तो नाहीं ना, चला कहत हो तो बनाई देई। चला दीदी कहिन ना गेहूँ बनाई तो बनाई लेई। बनवे तो नाहीं आवत, अब का करी, बनावे पड़बे करी जब दीदी कहिन है। बनाई ली फट से, तब चली आराम करी। चला, बाजार होई गवा बा है, गए दुल्हनियन के साग पात कुल लइ लिहा, करैला, भिंडी, नेनुआ, अउ खीरा 2 किलो लइ लिहा, हरमाना थोड़का लइ लिहा। चली दइ दे निक निक सब्जी वब्जी, कलौंजी बनवे, दाली चोखा पे बढ़िया से। इतने अम्मा आवत हइन का? अम्मा आवत हइन जवन बा, चली छोटकी के जो छोड़ाई देई, नाहीं त अब हाँ कहीं के दिन भर भई गेहुआ बनवत है। दा छोटका, हम बनाई देई। का दीदी, आज हम बनावत है ना। दा एक कब्बा के बनावत हो, एक दौरी बनाई भई हो, दा हर जवन बा हम बनाई देई, बड़ा मेहनत बा है ना। रहा दे दीदी, हम बनाई लेती। मेहनत बहुत बना गेहुआ बनवे में। मेहनत त बा है, हम कहत रहे ना हमके बनावे उताई, त कहू जा बनाई ला, त हम बनवती रहा। दा हर दा हम बनाई दे, देखा था तू मेकअप कुल करे रहो, तहा कुल कैसन कुल तोहरे ऊपर आ सड़िया ओड़िया कुल महुआ हुआ कैसन तू उलट पछोरत रहू गा। तबे न दीदी कहत रहे हमरे बनवे ना उताई, हम कहा हम ना बनावे त तू कहू जा बने ले, त हम कहा अच्छा बनाई दे। दा हर हम बनाई दे, जा तू मेकअप फिर से कइले हर, साफ गोड़ हाथ धोए के, साबुन उबुन से मुँह धोए के, जा फिर से जवन पर सजे जिले। ला अच्छा दीदी बनाई त हम समझात हैं। जा। एका लखत हन, ये सोचत हन कि जवन बा है, हम इनके सहला छुड़ावा है। हम ऐसे ही तो ढास बनवे के मारी आई है। अब चलत है जवन बा गेहूँ बनवे बा, अम्मा यहीं बाजारे से कह देबे कि हम बनावत है गेहूँ, और वो तो चुप मार के सोवत हैं। अब हम वहीं अपन चुप मार के नकला बनउबे, कह देबे हम सब रहे गेहूँ ही बनवत है। तू जब से बाजारे गई हो, तब से हम गेहूँ ही बनवत है। जाए दे, आवे दे। अब गई है ना भाई, यहीं थे ये बाजारे से। कैसन दुलहिन? का अम्मा? कैसन तू? अरे हम बजारे गए, यहाँ बेला से वहाँ बेला होई गवा, तू गोहूँ बनौतै हऊ। का करी अम्मा, देखत हऊ जवन बा एक दौरी गोहूँ बनवा, हमार हाथ पिराई लगा जवन बा, हम आराम नाई करे चाहित। छोटका जवन बा है, खाए पी के तबे के सोवत है न, कहा जा गोहूँ बनाए त कहत है हमरे बनवे नाही अउते गोहूँ। त कौनो बातै नाई, गोहूँ नाई बनवे त हम अपन आई है तबे के बनवत है गोहूँ, मार निकियावन बा, कुल बनवत बनवत थकाई लग गया, पूरा हाथ गोड़ कुल हमार पिराई लगत, का करी अब हम? बतावा, सबसे बड़ छोटी, हाँ, बड़ी बा है, छोटकी बतावा, ओलरी बा, उनके रचकोथा नहीं लागत है। हाँ, चले हमार बड़की सब दिना करे, वो ओलरी है ना, ठाठ से गई हैं। खाए के बतावा, ई बेला होई गे, गोहुँइ बनवत हन। हला लइका आई है जानू, 2 किलो खीरा ले है, और परोरा ले है, टमाटर ले है, करैला ले, भिंडी ले, कुल सब्जी बाच के दुनो जनी लपटिया के निक से बनाऊ। चलो ठीक बा है। तब, और खीरा ले है का मम्मी? खीरा 2 किलो ले रहे। चलो, हरमाना रहा जानू, ओकरे दुकनिया चुका रहा। अच्छा। चुका रहा त 1 किलो कटवाई के। कटवाए। ताऊ दुनो जनी के मारी लेत आवा, हम कहा कि जैसे लड़किया पड़किया त हैं नाही। पका बा है मम्मी, हरमनवा बड़ा देखा बढ़िया। निकाल के कटवाए के लिहा 1 किलो। तो का करे कटवाए ले, नाही रहा तो मत लेहे हो, तू आने दिना जा। तो चला, तोहे दुनो जनी के होइ जाए ना। हाँ, होइ जाए दुनो जनी के। चला ठीक बा, लग जा बनवा चुनवा। चला ठीक बा। चला, अब चलत है, तो उनसे पूछब जौन बैठी है ना। चला ठीक बा। जाए के सोई है। लज धरा, तब लज धरा। चलत है, हम उनसे पूछे ना बा। बतावा बड़की हमार दिन भर काम, दिन भर काम। कहो दुलहिन, सुना, तू सोवत हऊ, मेकअप करत हऊ, खात हऊ, नहात हऊ, सोवत हऊ। बड़की केतना काम करता, बजारे गए, बजारे से हम चली आ, उही बेला को गोहूँ बनवता। का मम्मी, गेहुआ हमही बनवा हा। दीदी गइन तब कहिन, दीदा छोटका हम बनाई दी रच्चिक रहा, तब उन बनवे लगिन तब हम चली आवा। देखा, बड़के त बनवत रही। नाही मम्मी, दीदी गइन, हम पूरा गेहूं बनवा, हम रच्चिक रहा तब गइन कहिन, दा छोटका हम बनाई ली, जा तू मुँह धोई के मेकअप कइला। अब तू नेकबे के चक्कर में हऊ, कारे धन्ना चक्कर में त रहतू नाही। हाँ, गोहूं देख, ओके देखा, तोहे कैसे हम पतियाई कि तू करू है? उ कहता हुआ है कि हम पछोरा बनवा, सोई हईन। अब मम्मी भले तू ना पतिया, लेकिन हमही बनवा हा, अब कैसे तोहे यकीन दिलाई? अकिल बड़की बतावत ना कि हमें करा है। हाँ। लाई जे जौन बर्तन सर्तन जितना बा, कुल जे बीन बान के छुट्टी छुट्टा कुल माजी ना बा। हाँ, अब जौन आँखी देखबू भाई जनबू ना, अब तो देखे त नाही हो के बनाए से। मेकअप बा, दिन भर मेकअप लगाए जात है, रही। माजत है बर्तन। हाँ, ला धर के पहले बर्तन माजा, घरे में माछी साछी न लगाई पाई एक्को, सफाई कराओ के। बनवा कुल हम नाम लग भगवान कर बनाई ही। दिन भर कह दे त सजई बजई के नहीं नोसर है, दिन भर सजई बजई के लगी बा। जल्दी जल्दी बर्तन धोइ ले, मम्मी कहिन जा बर्तन धोइ ले, बर्तन धोइ के चली खाना वाना बनाइ ले। चला बर्तन धोइ के चली रख दे, अब तब फट से खाना बनाई। दा छोटका हम माज देई। नहीं, हम रहा हम लइ जाबै। दा माजा दा लइ जाई, हम धई देई ना। नहीं, तर तू रहा दीदी, रहा हम लइ जाब ना, हम धोइ रख लेबै हम। ऐसन बा ने, जा तू जवन बा है, दूसर पोछा ओछा लगाई दे, दूसर उसर काम हम कई दे, तू पक्का पर से जा तू कपड़ा उतार लिए, तो हमार बहुते गोड़ पिरात, हमसे चढ़ाए न घुटना हमार ये बहुते पिरात काम करत करत। नहीं रहा, हम कुल कइ लेब, उहो कइ लेब, इहो कइ लेब, कुल हम कइ लेब, रहा देते हैं। न मनबू अब? नहीं। दा लइके जाई जवन बा है, तनी का जवन बा है, जा लइके आ पक्का पर से ओढ़ना उतार के, जानू नहीं? लइ जा, अच्छा जात है। कहत है जैसे बड़े सियाने के बातें नहीं मान सकतू, जवन बस यदि पिरात, अब हमार न पिरात रहा होता, हम खुदिये जाइत पक्का पर से कपड़ा उतार लिया आई थी, हमें तोहे न कहे के पड़तई। जा अच्छा रख दे, जात के उतार ले कपड़ा। जा उतार के लइके आवे, हम लइ जाते घरे। कैसन दुलहिन? का मम्मी, ये बर्तन माज के लइके आवत है। कैसन तू बर्तन माज के लइके आवत है छोटकी? छोटकी के कहे रहू, छोटकी नाही माजे त जवन बाय गए है त हम माज के लइके आवा, छोटकी सोवत है। ई ऐसे छोटकी आइब नैहरे से बतावा, एके लइ आई है कार धन्ना करे बदे, सोवै बदे। ऐसे ही एको काम धंधा करत है, उ खाली खाई लेत है, अपन चुप मार के सोवत है, चला जेकरे गर जरा गई उ अपन करे। अब बड़की हमार बताओ केतना कार करई, बताओ जवन काम एतना हमार बड़की करत, बताओ बर्तन को कहा ओके माज के लइके आवत बड़की। कौनो बात बा का, काहे को जवन बा छोटकी जवन बा, काहे ऐसन करत है जवन बा, का कितना पूछ ले ओसे कुछ मत ओकर होई तो कुछ उहो बताई दे। काहे कैसन करत दिन भर बोला रे, दिन भर का हमहिन करी का? अब का जानी का मतलब, हम केहू के मन जानत हई। अब वहाँ हमार मालिक सुनी ना तो डटिही हमहिन के, कही कि जवन बा वहाँ दाँत करे लगब तो कही कि दाँत चुप मार के तू करे। जाए दे, जवन करत हन, करई दे। चला, तू ला जे धरा बर्तन, अब हम छोटका से फिर पूछब हम। जैसे का बात बा है, तू काहे ऐसन करत हउआ? बर्तन माजत हउ, कार करत हउ, बतावा, वो लरीबा बैठी बा, सोवता। बोलउबे करी का छोटकी के? बोलउतू कस नाही, पूछतू कस नाही। छोटकी है, ए छोटकी, ई बहुत दिमाग खराब के का है बा। मम्मी? ई बड़की कैसा बर्तन माज के लइका तोहके सहेज के हम गए ना? ई मम्मी बर्तनवा हम धोआ दीदी, हमरे हथवा से लइ लीन है। नहीं मम्मी, ये जवन बा गई रे, वो लड़ी नहीं, हमही माजा है। अरे मोरे माई, कितना झूठ बोलती हो दीदी, कितना झूठ बोलती तू। हम झूठ नहीं बोलत है, तू झूठ बोलत है। बतावा, अच्छा, बर्तन हम कवने बात पतियाई, बर्तन उ लइके आवत, तोहार हम कैसे पतियाई? नहीं मम्मी, हम बर्तन धोआ। अब देखा, बर्तन हम लेहे हई हाथे में, तू लेहे हो, इहे बतावे। मम्मी, हम बर्तन धोआ, दीदी कहे हमार गोड़ पिरात, सीढ़ी चढ़े में गोड़ पिरात हमार, जब तू कपड़ा उतार ला, हम दीदी बर्तन धोए लेबै। तो हम चली गई कपड़ा उतार के, अबहीं कपड़ा उतार के लेके अउतई है। तब से एनाई तो देख लू तू, तू ही एनाही बर्तन धोइन है। ये कहत हन हम करे है, ये बड़का कहत हन हम करे, छोटका कहत हन हम करे है। हमके समझ में नहीं आते ने का करवैया है। बर्तनवा हम पूरा धोआ, दीदी मांग ली हमसे। तब आखिर बर्तनवा देखत हो केकरे हाथे में बा, उही पतियाबू, उनका पतियाबू, उनकरे हाथे में का बा? कपड़वो तो कहे रहे जा उतार के लेके आवा, हमारे गोड़ पे कपड़वो तो नहीं लेके आए उतार के। घरे में रख दिया। वो जान कैसे नकला बनावत है, हमें जाके पर कपड़वा उतारे नहीं देखत रहो कपड़ा तू। उतारे ही मम्मी, जा देख ले, चाहे घर में रखे है। ले जा, अच्छा धरा बासन। जतने प्रेस करे। जा धरे, जा तू अपन काम करे, जा देखा कपड़ा उपड़ा कहत हैं, जा उतार दे, उनकर गोड़ पिराता। चल जल्दी जल्दी प्रेस कर ले, तब चली खाना बनाई, खाना चली खाना बनाई तब। हमार तन कदर नहीं होता, इतना काम करत है। आज दीदी छोड़ाई ले ही, कहीं छोटका दा हम कर ले, मम्मी देख जाइए तो कहीं कुल नहीं काम करत हैं। अच्छो में कदर नहीं होता। यहाँ का होता है हो छोटका? का मम्मी, प्रेस करत है, देखत प्रेस करत हऊ? हाँ। ये तोहार तो गुंडइया ही बा। चल अच्छा रहे, हटा, हटा से। आई हो प्रेस करत हऊ, आई हो प्रेस करे, तो प्रेस करे आई हैं। कैसन मम्मी? आई हैं धोती कपड़ा फेंका उहर। ई कैसन का करत हऊ मम्मी? काहे धोतिया बा फेंकत हऊ? आई हैं धोती कपड़ा लेके आई हैं, प्रेस करत हैं, यही करत हैं, हो करत हैं। का हमार कपड़ा फेंकत हऊ मम्मी? प्रेस करत है ना। करत हऊ प्रेस, प्रेस करत हऊ, अपन पर तो गुंडई देखत हऊ, हमार सब चाहे से फेंका पुआरा रहे, डारा पुआरा, चाहे घाम में रहे, चाहे छाए रहे धोती कपड़ा। तो अपनो दे दे, तोहरो प्रेस कर दे। प्रेस कर दे, एक कर तू ना, बड़की हमार कुल करत है। चला तू राज करे, चला से हटा, दूसर काम करे, चला। कमवा मम्मी हम ही कह के आवा है, दीदी ना करी न है। के कपड़ा उतारे से? हम उतारा है मम्मी। अब बड़की कहा तो हम उतारा है। अब तू देखबू तो हइये ना, तोहे का कही? अब जब देखब बड़का के देखब, जब देखब बड़का के देखब, बड़का करत रहे तो वही का हम कही, तो तोहके कैसे कही हम? हम ही करा, करा मम्मी, कमवा तू भले कहा। चला रहे दे, तू प्रेस करे, कैसे पहले तब सही रहे। करू जिन। चला ना करबै, हमारा यहाँ कदरे नहीं होता रच्चू, का जुगाड़ लगाई हम? हमार अच्छू कदर नहीं होता घरे में। हमके मम्मियो दिन भर कहत रहत हिन, हमके कुछ जुगाड़ लगावे पड़े। चलती हम कुछ जुगाड़ लगउबे। इनका दीदी के ना कुछ हम पता करबे, कुछ इनका रास्ता करबे। यहाँ खड़ी होए का करत हऊ? का मम्मी, कुछ नहीं करत है। घरे में पोछा लगा, घर दुआर देखा तो कुल पोछा लगावे के बा है। ठीक बा, चला लगा देते पोछा। ओके पहले घर दुआर साफ करा, पोछा लगाओ। जा, अच्छा लगा देते पोछा। अब कुल घरे में पोछा लगाऊ। ठीक बा मम्मी, लगाई देबै, हम कुल कर लेबै। कुल घरे में पोछा लगाए दू, बड़की घरे में लगाए दू, अपने घरे में, बरंदा में, पूरा घरे में पोछा लगाए दू। और बड़की देखा कुछ न करे, उ अब आराम करे। तू छोट हो, छोट की दाई दिन भर काम करा करे, अब बड़की न करे, वो आराम करे। बोला रे हम कहत है, हम जात है कैसे। हाँ ठीक बा, कर लेबै, जा हम कुल काम कर लेबै। चली पोछा लगाई ले। चला, अब त पूरा घरे में पोछा लगाए चुके, अब ये बरंदा भर बचा बाटे पोछा लगावे के। अब त दीदी अउबे करिहीं, अब हमके कुछ आइडिया लगावे पड़े, कुछ जुगाड़ लगावे। चलती वीडियो रिकॉर्डिंग चालू कर देबै, अब यहीं रख दे, कुल रिकॉर्ड होए, तब मम्मी के देखाउब उनका करतब। बहुत बोलत हिन ना। अब उनकर आवे के था होइ गया बाटे। यहीं रख देत हई। लगा दी फटफट, अब हाँ, उनका आवे के टाइम होत होबा, यहीं फट से उठ के पसरी वहीं सोवत होइहीं, ओलरी होइहीं। देखी जा रच के काम बजार दौड़ी अइहीं, कहीं छोड़ाए लें तो छोटकी हम करी, तो मम्मी देख जइहीं, तो कहीं कुल हमार बड़किए करत है, आवत होइहीं अब। का दीदी, आइ गऊ? दा छोटका। नाहीं, रहा दे, हम कइ लेबै। दा लगाई दे, जगह भर इतना बड़ा बरंडा रह गया। नाहीं दीदी, तू रहा दे ना, हम कइ लेब ना, रचका रहेगा बाटे, अब हम कुल लगाई ले, रचका बरंडा भर हम लगाई लेबै। कैसन का तोहरा हो गया, तू बदल गया, कैसन बड़ा गरमात हऊ? कुछ ना दीदी, हम कहत ही लगाई लेबै ना, इतना पूरा लगाई लिहा, रचका रह के हम लगाई लेबै, रहा दे तू। दा हल लगाई दे, जा तू आराम कइ ले, कब जाए दे, मम्मी कहेन तू आराम करे ना, जा आराम करे तू। तब ना देबू? नाहीं, हम लगावत हई ना। तो बात कुछ मनते नहीं हऊ, आ? ला, अच्छा लगाबू का? ला, अच्छा लगाई ले। तब दा हल लगाई दे, जा तू आराम कइ ले, जा। ठीक बा, लगाई ले, हम जात हई। माई, माई लखत हइन कि हम लगाई लेत हई पोछा, तो इनका ना, एक मारी तो आवा है, आराम किहा, आराम करके हम कहा चली जवन बा पोछा लगाई, अब लगाई भवे होइहैं सगरे पोछा, अब रच के तो रही नहीं गई, तो नहीं रे बा ना पोछवा लगावे के, अब इतना तो हम लगाई लेबे, अब इतना लगाई लेत हई। का हो बड़का? का मम्मी? कैसा तू पोछा लगावत हऊ? का करी, जवन बा उनके गए कहे रहू पोछा लगावे के, उनकरे पोछा के सहूर रहिए नाहीं बा लगावे के। ऐसे कुल घरे में पानी सानी बोर दे रही ना आए है, जवन बा गए सगरे पोछा ओछा लगावा पोछा। और हम मम्मी सोई रहे, गई है हमरे गाले में मारे से चट्ट से हमार दुन्नू कहती गाले हम सूती रहे। छोटकी? हाँ, इहू कहती, उहू कहती मार दे चट्ट से, जवन बा पिरात बहुत कस के बा है। तब का करी, जवन कहता ओलरी हो, पसरी हो, जवन बा है। तोहे कैसे उस थबरा चलाई देस गाले पे, बतावा, इतना ओकर हिम्मत है? हाँ, त चट्ट से मार देस, इहू कहती, उहू कहती, हमार देखत हौ गाल लाल होइ गवा बा है, उपट जाई बा गलवा, हमार छुई नाही जाता हमसे, बर्दाश्त कैसे नहीं। मार देस, हमरे नाई समझ में आवत है। कहा त तू सोई हऊ, हाँ? चली पोछा लगाई, का हम नौकर चाकर है का? ऐसे बताओ कि नौकर चाकर है? हाँ, कहे बता, छोट हो तो पोछी पछी ना, नहीं। घर दुआर न साफ करही। अब हम खुदिये पोछा लगावत रहे रोज, हम खुदिये, तू कहू है तब पोछा लगाए ना, तुम तो रोज पोछा लगावत रहे, हम ना लगाई लेत पोछा का? चला, लग गए कि नहीं? लग गवा बा है, ये रच के रही गवा बा है। चला ठीक बा, अब हमसे हम मिलब ना। हाँ, मिलू देखू जवन बा, हमके चट्ट से मारे न का करी, हम आए भैया, डरिया के मारे उठ के जवन बा दौड़ी आए, हम का चली हम पोछा लगाई देई। तोके हम कहा तई पोछा लगाओ, तो तू पोछा लगाओ, तो मरबो केहे से, हमके समझ में नहीं आवता, ई छोटकी का करवैया बा है। पता नहीं का करवैया, ओकरे मत में का चलता है, कुछ समझा में नहीं आवता, पता नहीं ओकर भाई बाप महतारिया कुछ सिखाइत नहीं देहे हैं। पता नहीं, ले जाके पोछा पहले धोए धाए के, पोछाई के धरा, उनसे पूछत है ना अब है। चलो ठीक बा, हम लेके जात अब हम मिली है, यही है, ये लगवा मम्मी, मम्मी हाँ, करत अब ही। यही। चलो ठीक बा, अब बढ़ाए चढ़ाए हवे की है। जइहीं आपन जवन बा बुढ़िया अब समझी ही। नहीं जात है। का रे छोटकी। का मम्मी? ते बड़ा सेल्फी लेत है। का रे छोटकी। का मम्मी? ते कैसन मोबाइल बड़ा सेल्फी लेत है? का करी मम्मी, काम कई के आवत है, इसका फोटो। कैसे हम पतियाई काम कर देखत है, बड़की के सहेज के आवा लगात, कहा त मम्मी हो, ये तुम तोहरे लगे आवा है। रुका मम्मी, रुका, तो कुछ दिखावत कहा त हम सोई है, अब हमके गइन गाले में चट्ट से मार के कहा थे पोछा न लगाबू, हम है कुल काम करी। मम्मी रुका, चुप रहा, हम दिखावत ही तोहे कुछ। ला देखा, हम रिकॉर्डिंग करे है, ला देखा के काम करे, ला। ये इतना अच्छा दिखाई दे, पूरा थोड़ी दिखाई दे। देखो। आय मेरी माई रे। का रे छोटकी, ताई कुल काम करत रहे। हाँ, तो हम तोहे कहत रहे, तब पतियाते ना रहो, अब देखो, रिकॉर्डिंग करे। अरे मोर छोटका, कैसन उ ढंगोसला बनाए बा है, तब तो उ हमके देखावती कुल करत है का? हाँ, न, ऐसे करते रहिन। हम कुल काम कैली, आवे कहीं दा छोटका हम करी, रच्ची कुछ काम बचे, तो कहीं छोटका दा हम कैली, तो हम दे दी, तब तू देख जात रहू। अब देखा उनका कला। ये बहिनी, ऐसन देखा वीडियो था न खींचे हो तू कैमरा, तो कैसे हम जानी थी? तबे तो हम कुछ जुगाड़ लगावा, हमार कदर नहीं होत रहा, हमका, हमके कुछ दिमाग लगावे पड़े, तबे हम रिकॉर्डिंग किया है। हे राम रे, बतावा, इतना कार हमार छोटकी करत रही, आ? इतना कार धन्ना करत रही कि वो कौनो कदर बड़की ऐसन। देखो मम्मी। हम तो तोहे जनता ही ना रे, तोहरे करई अउता ही नाही ना, बड़के कुल कहा तो कुछ अउता ही नाही ना, तो हमहो लकी सही नाही आवता। हम करे तो ना रहे अपने नैहरे, लेकिन यहाँ धीरे धीरे सीख ले रहे, काम करत रहे कुल मम्मी। चलो करे लगे, देखी पहले करत का बा है, इतना हमरे पतोह संगे चला कि बता छोटकी के नाई नोसर बा है, इतना ही गणित बाज लगाए, बता गणित करत है। चला मिला। हाँ, चला मैं से मिलब ना बहन। चला। चला, चली त। हेलो माई, अउ सब ठीक ही बा है। चला ठीक बा है। जानू, हम जान ल कि इतना चाल चली है, इतना चाल चली है रे, बहुत चाल चली है। हम ना अपने देवरनिया के जान ल कि कुल कमवा उही से करवाई थे। बुढ़िया कतौ चली जाई ना, कह देही कि काम करे के बा है, हम कुल काम उही से करवाउब, आपन कुल काम कइ लेही, तब अंतिम पहुँचबे, कतौ बर्तन लइ लेबे, कतौ का कइ लेबे, घर में पोछा लगावत रहे, गए दन से लइ लिया है, तब बुढ़िया आई है, कह दिया, हमरे गाल में, हमके छोटकी मारे सोरे से नाही, झूठाऊ कैसे कह दिया है, हमका हमरे गाले में मारे से छोटकी, और काम बन गया हमारा, हम अपन ऐश से अपन बैठी रही, अपन कुल लेकर। रुकी रे मम्मी, धरत हई। हाँ, हो माई। का भा अम्मा? ई का करत हऊ? का करत हई? हमरे छोटकी के वीडियो कॉलिंग बतावा, रिकॉर्डिंग न करे होते त हम पतियाइत। हाँ? कैसन वीडियो रिकॉर्डिंग मम्मी? कैसन दीदी, झूठ बोलत हऊ, बताओ मम्मी का बतावा। सारा काम हमार छोटकी करत है, अब बैठी हऊ तू मचोलना चढ़ के, माचा पलंग चढ़ के सोवत हऊ, बैठी हऊ। बतावा। देखावटी, बतावा, ये टूटत है। अरे मम्मी, अरे मम्मी, गलती होइ गई मम्मी, मम्मी गलती होइ गई, अब ना अइसन करबे। हे छोटका, अब गलती होइ गई। मम्मी, हाँ? देखा था, पूछा। पूछा पहले, बतावा ना, तब कुहनिया। हम ना कुछ है, कैसे रिकॉर्डिंग करत था छोटका? कुहनी कुहनी तोड़त है तो। हाँ, हम काम नहीं करत रहे। अच्छा, ये वो पोछा लगावत रहे, माए पोछा लगावा है जौन। कैसन गलती है? हम वो ना से हम पगला ही है जौन गलती मानत है। ला देखा, ला देखा, रिकॉर्डिंग ला देखा। देखा, पहले हम देखा तब हम पतियाने। अरे राम रे, हमार नाई नोसर, हमार छोटकी पतोह, बतावा तू ऐसन करत हऊ? हाँ, सारा चीज हम देख लिहा मोबाइली में। ई तो का करे है छोटकी? हाँ? हम जुगाड़ लगा रिकॉर्डिंग करे रहे। ये कथा भी करे रहे तो इहे करे के रहा तो के अब? हम नहीं काम करत रहे संगे संगे। का करत रहो? कुल हम कर लेत रहे, तक आवत रहो, छोड़ लेत रहो, कहत छोटका हम कर ले। तो अरे तो तब तो पहुँच जात रहे, कामे पहुँच जात रहे, तो अब तू इतना बड़ी गड़ित बात कइ दिहू है। छोटकी धरते गिरा के नीचे मारन है ना, लतिये लाते लाते गो और हाथे हाथे कुनिया दे। इन्हें कुनिया दे। अरे मम्मी, गलती होइ गई, मम्मी माफ होइ गई, छोटका गलती होइ गई, माफ कर दे, छोड़ दे, देवरान जेठान है ने, माफ कर दे गलती छोटका। माफ कर दे। हाँ, देखा तो हमार, हाँ, देख ला, देख ला, मेरा सुई द गड़ियवा। सुई गड़ियवा, हाँ? सुई लगवाए हो का या? तो? लगवाए हैं सुई। सुई लगवाए रहे ना, पानी चढ़वाए रहे ना, और कुल हमार लुकल उकल के भाग गवा। दवाई न खोलवाओ के है, वो झूठा। हाँ। देखा, जब सासू से तनी झूठ बा, सुई लगवाए है, कांटा लगवाए है। अब पानी चढ़वाए रहे, एक मारे हम कुछ करत ना रहे, एक मारे नकला बनाए रहे। होइ गया, छोटकी से गलती माने। अब जानू नहीं, देखा तो यार, यहाँ कहती अब जौन तरे यहाँ दे, देखा तो देख ले, पानी चढ़वावत रहे। तक झूठ बोले जात है, ये तनी हमार बड़की हरामी बा, हम का बताई। अब पानी चढ़वावत रहे, पट्टी उट्टी लगा रहा। पानी चढ़ते तो हम ना जानित, घर में भाई हम पैसा रुपया डॉक्टरवा के ना देई थी। अब वो सच नहीं बोलती, हाँ? झूठ बोलते हैं। ई त छोड़े ला काम के हे बा। देखा था कितना एके तो हम बोलवाए के एकर पंचायत करा, छोड़े छोड़वा करवाई दे का एके। कुल काम जा छोड़ छोड़वा करवाई दे, हम ही छोड़ छोड़वा करवाई दे। छोटकी छोड़। दहर हमार सुई फुई हम अपन लेके जाई। सुई फुई। दहर, कहाँ फेंकू हर? एकर हम छोड़ छोड़वा करवाई दे तब सही रहे। चल अच्छा माफी मांगत है, गलती होइ गई, छोटका हमसे देवरान जेठान है, चला माफ कइ दे। चला अब ऐसन मत करू तब। नाही ऐसन न करबे मम्मी, माफ कइ दे। माफ कइ दे। माफी ला तो नाई करे है, लेकिन तब माफ कइ दे। माफी ला नाई करे हैं तो छोड़ छोड़वा करे ला। चल हम चलत हई। चला हम जाती।